खाना बनाई, कुछ न गैस बनाई भाई, लकड़ी पे पता नहीं का कुल भैंसी के गोबरे सोबर पे सब खाना बनवावत ह। हमरा समझई में ना आवत हम कैसे बनाई। अब एक दीदी बाइन, दीदी पता नहीं कहाँ जब देखा तब घूमल करनी। एक ननद आइल बाइन, ओन अपन बिटिया बेटवा लेके आके बैठल बाइन, दू ठो लइका लेके चली आइल बाइन। एक 6 साल का, एक 1.5 साल का लड़का लेके आइल, हम हगल मुतल करवइया। हम ना खाना पाना बनाई, इससे जल्दी चौका फौका धइ के बैठब। कोनो माजब न धोई। ऐसे भी हमार नाम फुअरी, फुअरी रहबो करब। कुल्ले चलते ना, हमेशा फुअरी, फुअरी करनी ना, हम करबे न करब एको। एकदम दिमाग हमार खराब हो गल हुआ। सबेरे सूत उठ के जब उठ जाब ना, तब स्टार्ट हो जाई, चला गोबर फेंका, चला पानी नावा, चला बर्तन माजा, सब तो सब हमार आदमी के फुकौना भौजैया के सुनला। हमार सुनत तब का है, हमार जब सुनत हम वो अपन कहत कि चला हमार आदमी हम सुनत हुआ, हमार बतिया कोना सुनला। अच्छो बतिया कब तब बुरा लगी, खराब बतिया तो भाई बुरा ही है बाटे। कहो छोटका। का दीदी? के सब बैठी हो, अब खाना वाना नहीं बनाऊ। और कैसन कुछ छिटकाए उटकाऊ, तो वो वैसे फेंक जात है। अच्छा, तो हम का करी तब? रानी, भूख लागब, कुछ मिले खाए हुए, कैसे छिटकाए रहब, कुछ बने ना हो। हमरे ई बताओ पहले, एको ई कैसे बनी? गैस ना आई, ऊपरी फुपरी पर हमरे ना बनावा, ई लकड़ी फकड़ी पर। तबे भैया कहता रहन, फुहर के फुहरे रह गयो तू। केतक तोरे सहूर न होए, लहसुन छिलका हवा, पियाज छिलका हवा, आलू छिलका हवा, कुल गन्हात बाटे। तोरे कुछ शर्म वरम बा, कुछ सहूर गुण सीख के आए हो? हम फुहर हइला ना, त काकर फुहरी के देख के बियाहवा कइलो लोग? त चिक्कन चाकन मेहरारू लियाइल हो तू उनके लिए। देखम त नाय लागत रहो फुहर, चेहरा बताइए, एतना चिक्कन मुक्कन करे हो, घर दुआर गन्हात बाटे। लाज शरम ना तोहरे लागत, चट्ठ मनई दुआरे कन जइहे, काव कहिहे, काव बोलिहे। तो चट्ठे आदमी का हमरे घर खाना पहुँचावत हन का? ऐसन बतिया देत हऊ, चट्ठे आदमी, चट्ठे आदमी। हमसे कहले रहलू का कि चला ई लकड़ी पे गोबरे पे खाना बनाए, हम ना बनौले रहली। हम ई कुल ई करिया करिया बर्तन के माजी, हमरे बस के ना। तोहर माई बाप कुछ सहूर और ना सिखाए, ऐसे लड़ जात है कि ऐसे बोल जात है के कुछ बोले वोले सीखे हो? नहीं। इतना ऊंची आवाज में बात कहिए थे अपने जेठानिन से। नहीं, ऊंची आवाज में ना बात कर जाला, खाली सबका मार सहा, गारी सहा। एक तहार जवन देवर बाटे ना, जिसे जना हम कत्तो सही दे दो, कटहवा कुकुरे मतिन झउइला करा ना हमके। तोर सहुरो ऐसे बा, आए बात खाना पानी नहीं देत हो तो मुँह फुला के बैठी रहत हो, तो का करें? सहूर से रहा, कायदे साफ सफाई करा, देह साफ सफाई करा, कपड़ा लत्ता साफ सुथरा धरा, बर्तन साफ सुथरा धरा। अब देखा का जानी कमन खाई के धरत लाके धराई ले हो, तो शर्म ना लगा, चुल्लू के लगे जुर बर्तन त के ई खनवा खाए अब? केहू मत खा, हम ना बनैबे ना करब, खाई केहू चाहे मत खा, हमसे ना मतलब हउए। अरे ऐसी कैसे मतलब ना बा? आवे दबे छोटकू हम पूछी थे के मतलब ना बा, तो काव सिखावत हन, तो कहीं दलिया आयन, और तो का भेजवाई देब, के जा। कहाँ जाई, कहाँ भेजवा देबू? अपने नैहर में सहूर सीख लू तो आऊ ही है। हाँ, जब वो बियाह करे गलन तो बहुत बड़ा बड़ा कहत रहन हमसे, जब आयल बियाह के तो का, हम कहले हमसे खाना वाना ना बनी, हम ऐसे कच्चा घर में ना, तो का तू एक आध महीना रहा, ओकर बाद तो हम जहाँ बम्बई लेके चलब, हम तोके वहाँ गुलप्पा खियाई, वड़ा पाव खियाई, चाउमीन खियाई, ये लिया के ना बस रोटी और चटनी खियावत है। तो का रुपया फ्री में बियाह भरा रुपया लाग रहा, तो का लइके चला जइहें, जौन कर्जवा रिनिया वो कैसे भराए और घर खर्चवा कैसे चले? ऐसे तो दिन भर घूमत हैं, जुआ खेलत हैं, कम से कम बम्बई जइतन तो कमैतन तो। तोहरे हिसाब से जुआ ताश खेलत हन न। हम तो एको रुपया ना देने। अरे तोहने तन का हो, खाए तो पावत हो पेटवा भर कि नाहीं पावत हो? खाए से मतलब तू रुपयवा का करबू? हाँ, रुपयवा बहुत कुछ करल है। ले ले रुपयवा, घर खर्चवा देखा कुल, आवा थामा कुल, ले रुपया, तोही ले रुपयवा। अच्छा दीदी, काहे हम छनछनात हो, तोही करना बा ना। एखन ननद अइलू नु का करत है? हम ना बनौली लकड़ी पे खाना बना, गैस लियाबू तो खाना बनाई, मैं ना बनाई, वैसे हम कुल छिटका के रखब। हमरे समझी में ना हो तो कैसे कुल माजी धोई? ई कुल जूठ कैसे मीठ? माज जा, चला उठावा, हम सिखाई तोहका माज, चला हमरे उठावा ना आया, हमरे ना आया वाला माज, हाँ? हमरे ना आया वाला। अरे आए कैसे नहीं, सिखबू तबे आए, ऐसे हमरे, थोड़ी होती हमरे आई बना करला। आवे दबे हम भैया से पूछी थी के ना, तोहका ये सहूर सिखावत हन। भैया तो देख के हम सुखा जरत हन, जब उन्हें ना पसंद का कबे देवर जबरी बियाह कराउलू, जब सुना तब कहना फुहर आई, गन्हौरी आई, तो महकत है, जब महकत है तो का करबे, रतिया के ना महकीला। सकलिए देखे पे तो निक लागत रहू, उही के नाते तो कराए दे, तोरा भीतर थोड़ी के देखे रहा कर, भीतर तोरे तनी गंदगी भरी बाटे। हाँ, गंदगी है, वो हम सफाई हमरे जितना बुद्धि उतना करीला, हमरे ना समझ में आवला ना करीला। कभी तोरे बुद्धि ना आए बाटे, और कुल पे तोरे बुद्धि बाटे। कुछो ना हुआ हमरे। तब थई। आवा दबे भैया के बोलाई थे। तनकी आवा भैया देखा तो इनका कैसे लड़त है हमसे तुबुर तुबुर। ऐसे इनका ये सहूर सिखौबा अब? का है भौजी? ऐसे ये लड़ी हैं हमसे। अरे, ई का छछुनरिया के तब सिखावत है ई? हाँ? ई बतावा, ऐसे लेके जैसे ई खाए के यही दरिया चूल्ही तर धैले हो। हाँ। अरे, हम कहाँ खैले ही, खनवा ना बनल ही, राती भर का। रे, छछुनरिया, चुप रहो। उ तो राती भर के रोटी डाल रहल है। राती भर रोटी डाल रहल, ते चूल्हिया तर खात ही? हाँ। हैं? तोर माई बाबू ये सिखाए के भेजले हन? हैं? हाँ, माई कहले रहे सब सुतल है, तब तू खा ले, हाँ, बासी खाना। माई तोर सिखौले हो? देखा, कैसे कहत ना, हमसे अब तू लड़त रहिन। नहीं, हम झूठ बोलत है ना, हम ना लड़ीला। तोरे कमाई के हिसाब लेत रहिन, कहत हन का करत हन। इनका हिसाब दे दे, दे दे कमाई के, अपन खर्च दे घर के। चार आदमी में डोला बोला लायक बन जा। हैं? तो हम खराब, हम खराब नाव रह। कटावत हऊ। तो का नकिया का नाव कटावत हऊ? तोर बड़ा नकिया हुआ। तोहार नाव जौन हो बड़ा अच्छा नाम, तोहार मतारी बाप सीमा रखले हन, लेकिन एको अक्षर का ज्ञान नहीं है सीमा का। सीमा का मतलब समझेली? हैं? नहीं। ये कुल फुहरपन करब? हमरे ना समझ में आवला, बताई, ई कुल मट्टी लग जात हुआ ना। तो मट्टी लग जात हो तो ओके मट्टी से माज के धोई के रख। हमरे ना आवला मट्टी से माजे। तब केथा से माजे आवला? केथो से ना आवला। का तोर माई बाबू ओथुआ से माजत रहना का? केथा से? हैं? केथा से? रिन बार से? नहीं। हैं? डिटॉल से। अच्छा। सर्फ एक्सेल से। बहुत बोलत है मुर्गा के तरह टर टर खाली। तोहार ना मार के ऐसे थथुनवा फोड़ देब। देखा तो दीदी, देख ला। काव देखी तोरे बोले के सहूर, ऐसे अपने मनसेधू के बोलत है। तब कहा तो हम ऐसे देख के जरा थे। जाते हम दीदी से कहत हिला भैया ना, हम चली दीदी के भेजत हिला। जात हिला। हमार बहन कहले से ना कि का भैया तू का देख के लिए अइला ई छछुंदर। फिर बतावत है। जाते दीदी के भेजत हिला। हाँ, जा भेज दा। दीदी हमार बियाह करवौले, इन्होंने गइले नहीं हम देखा बदे। जाते भेजत हिला कि देखा का हम ना मानत हन। ना, तू कैसे कर, हम नैहरे पहुँचा दे। रुका, हम खुदे भेजत हई अब जाइके। भेजबा? हाँ, उन्हीं भेजत हई हम खुदे। जाओ, भेजो। हम भेजत हई। ठीक बा। हैं? अब भौजी, तैसे तोहू सुन ले, देख का बतियावलिन, हैं? हम ही बाटी देखी तो का बतियावत। ये ना कहे का? भौजी जौन कही ना तावा माजे दिबा, ना त कराही माजे दिबा, ना चौका बेलना, हैं? इनके तो पानी पिए लायक नाई बाटे, खाना खाए बाटे बहुत दूर बा। भाई, कहत हई, हम रुका, अच्छा जाती भेजी थी उन्हें। हाँ, भेज दीदी के तो। हाँ। खाल पियल मत कर। दीदी के भेजे। एकदम ना खाब तो। भेजे दीदी के, गए रहे इंद्र परी भी सुंदरी हेरे ने, चमड़वे खाली देख के लइके आइन है इनकर भी सुंदरी के। तोसे खराब है का? ज्यादा बोलत रहलू ना देख के, ज्यादा बोलू तो मार तो मुंहवा फूट जाई भाई। उनके रहे पर नाई बोलू, बोलू तो कैसे कूच दे होते हैं। कूच देते ना दोनों बता दे, दिन कल उठू के। तब ना बोलू ऐसे, तब तो भागत हो डेरा डेरा। जानू कब से कूच देई है। पहले दीदी से। आवे दे दीदी के, आवे दा। अब भौजी कैसन लड़त हो? देखा दीदी, हम दोनों जने मिलके मारत हन देवर भौजाई। हम ना काहे मारत हो भौजी? इगर हो भी सुंदरी के देखे कथक सहूर बाय, कुछ जांचू पड़तालू, बस खाली गौ सूरती देख के लिए घर में बैठवाई दुए के। पहले ना कहीं फुहरी गन्हात है, ना फुहरी फुहरी कहते। अच्छा तू बताओ दीदी, राती के दू ठे रोटी बचल है, अगर खा ली का दिक्कत है हुए? नाही भौजी, ऐसे ना करे के चाही। जब घर में परिवार है तो पहले परिवार खाए तबे तू खाबो। हमरा भूख लगल तो बनवे चाहे खाई लो तो ठीक बाटे, और सब खातिर खाना बनाए चाहे। भैया बुलाए दे हो तू, बड़की भौजी बुलाए दे हो तू, जल्दी चला खाई ले। एक बार खाए हो तो गलत करबे करू है भौजी, ऐसे ना करे के रहा तुमका। चल अब तो गलती हो गई दीदी, का करी है? गलती के जौन बात का करबू? एकर कुल बटोरा झारा, बर्तन धोवा, कायदे से साफ सफाई से खाना बनवा। तू तो मत बोले, तोहार तो बोलिए सुन के मेरे जहर लगा एकदम से। देखा, ऐसे बोल जात है कि ए दीदी, हमेशा कुल काम एको पैसा के इनके संस्कार नाम के चीज ना बा, का जनी का इनकर माई बाप सिखान, और का जनी का तोहू देख के इनका लई लिहू। बहुत बड़ी संस्कारी गए रहू, तरफ का तरफ इंद परी भी सुंदरी लिया थे, जिलवा टाप लिया थे, यह जिलवा टाप गए रहू। खौरटिया के लेके आवे, खौरहिया के। जना के लिए तो हम करत हईला। बताओ थे, खौरहिया गए रहू आने। जाए भौजी, साफ सफाई से खाना बना देवा कल भैया के। आज ही खाना कायदा दीदी, ये नहीं खाना बनावल कर, हम जाते बरे गोरू चुगा करब, ठीक है? नहीं दीदी, नहीं, नहीं, नहीं। ए, काली काहे ने गोरू चुगा करी, देख लेन कर सहूर। हाँ, इनकर सहूर देख लेन के लाज शर्म ना लागत, काली काहे ने गोरू चुगा करिए, चली हम खाना बनाई। गाँव देश का कहे। गाँव देश का करबू, जब ना सुनत हईन त का करबू? तुहिन बनावा, नहीं गोरू बछरू करें। हमका बनावे में ना कुछ भय बाटे। अब देखा लेकिन गाँव देश नहीं थूके, हम थोड़ी थूके। हम तो गए रहे देखे तो देखे अच्छी रही, देखे ताके में सब कुछ में ठीक ठाक रहे। अब अंदरवा केहू ना देखत रहा, साफ सफाई ना करे। अरे, ऐसन लइके हम ना जानत रहे। दीदी, चला अच्छा, तू बहरे करा, हम घर में करब। चला अच्छा, जाए दे। जाए दे, कान पकड़, आज से जौन कहबू तौ ना करब। और हम मालूम, अब वही हम माई के फोन के लिए माई मर गरियावे लगल है। हाँ, सही से। अब देखा, महतारी शिक्षित दर, देखा कैसे डांटे, देखा आई गई लाइन पे ना, हमसे कहे तुम्हारे सब बुद्धि ना है। कि देख, जवन तो जेठान कहिए तौ ना करे, अगर तू अपने मन का करबी, हमरे घरे भी तो भगा दे। देखा भौजी, मम्मी सही कहिन है। बर्तन धोए ना आवा, झाड़ू वाड़ू माज ना आवा। सही बा, घर तबे चले। जैसे उनका बड़ी हैं तो बहरे करें गोरू बछरू, तू छोट हऊ तो चूल्हा बर्तन करब, फिर बड़ी हैं खियावे बोलावे इनका, भैया के बोलावा खाए पिए, तब तो कहीं ना कि सोए उठ 4 बजे अपने खाए ले बासी रखे रही, ऐसे ना घर चले। बर्तन धोवा, झाड़ू मारा, साफ सफाई करा और नहाए के तब खाना बनाओ, पूरी साफ सफाई के, ठीक बा? चला ठीक है। और अब अगर दोबारा ये गलती करें तो इनके महतारी के लेके हम फोन करब। तू सब चला, हम जाती बर्तन ठीक बा। ठीक है, ठीक है, चला। जा दीदी, हम जाती बर्तन माजे। हाँ, जा माज ला, नलकवा हवा बा।